जयराम भाई की बा। जयराम भाई, और कहाँ जात हा? हमें बड़ी परेशानी भा है। का भा हो? ई बात बा कि हमें दूधे के जरूरत बा है। हमार लड़के ननियौरे से आई हैं। तो दूधे जरूर, दूध ला ना। दूध हमें बहुत जरूरी बा भाई, हम एको दिन नाहीं चलत बिना दूधे के। मिलत ना का कतौ? नाहीं, कतौ नाहीं मिलत। चला छोड़ा, हमार भैंस लागत बा। हाँ। हम तो रहब ना सुबेरे सुबेरे, मालकिन हमरे रही, हमरे मालकिन से ले लेवा की है। हाँ। कितना तोका जरूरी बा बतावा? हमें 2 लीटर चाही। 2 लीटर, चला ठीक बा, कह दे मालकिन से ले लेवा की है, ठीक बा? हाँ। हाँ, चला ठीक। और एकदम भले भले बा कुल? हाँ। चला ठीक बा। मालकिन दे देइहैं? हाँ, मालकिन मांगबा तुरंत दे देइहैं, हम कह देबा, कहा कि ना परे तोका, ठीक बा? हाँ, तू डायरेक्ट जाया, सुबह सुबह पहुँचा, दूध लेके अपन जाया। राजू हमरे रहत बा, तोहार लड़कियन न मरी भूख मारी। ठीक। चला, जय राम। जय राम। पालागी भौजाई। खुश रहा। भौजाई, हमें देबू? का रे? दूधवा। कैसन दूध रे नदी गाड़े? तब का दे तू, हमें न देबू? एकदम बकचोदे है का रे, कैसन दूध? मैं दूध चाहे हमें। भाग इसे, भाग। भाग इसे, तुरंत भाग, भाग इसे, भाग, तुरंत भाग। बुद्धि दिन आए बाटे चली आई है, पता नहीं का गज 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 कर रहे। हमें दूध चाहे। मैं एक लात दे। दूधवा दा। समझ आया होता तो रे, हाँ? ये अगल पागल पता नहीं कहाँ से आई जाते हैं हमरे घरे। दूधवा दे दे हमें। लात खाबा करे रे, बुद्धि ना होत ह। तोरे मालिक कहाँ रहे ना? कैसन मालिक? तोरे मालिक कह रहे कि हमरे मालकिन जाया कि दूधवा लाई लिए देथिन। कौन मालिक? जौन बाटन है तोरे मनसेधू। का कहा है? काहे, हमरे मालकिन दूधवा देथिन, जाके ले लेवा करा। फिर कहे से मालकिन दूधवा दे। फिर दूधवा के नाम लिए। दूधवा दे देवा करा हमें रोज। कैसन दूध? हे राम, दूध चाहे हमें। कैसन दूध रे? करे नदी गाड़े ते बुद्धि उद्धि बात हो रे, के भेजे से तोके? तोहरे मालिक भेजे न। अरे हमरे मालिक, हमरे मालिक के हमरे मालिक? राम औजार। काउ कहेस नदी गाड़ा, उ काउ कहेस? कहे कि हमार मालकिन दूधवा देथिन, जाके तोहे ले लेवा करे। दूध जय दा दूध मान लेबे, तब हम लतियाई। पहले बताई देते हैं। हम खौरा पर आइन जा भागा इसे ना। हमें दूध चाहे हमें रोज। अरे भगवान, ई नदी गाड़ा कहाँ से भेज दिया भगवान एके? हमें दूध चाहे, हम ना जानी। दूधे के नाम लेबे तो लात खावा करे रे, नहीं कह दे चल जाएंगे इसे। तुरंत भाग, उठ, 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 जो भाग। अरे, भाग उसे। ये माई रे। भाग उसे। दूध लेंगे नदी गाड़ो। माई रे, हाँ। नहीं, नहीं, नदी गाड़ा। ते दूध। लतो, लतो, अरे, खाली, अरे, दूध चाहे हम माई। भाग, भाग, कि ना, कैसे दूध रे? भाग, भाग, एको डंडो ना देखा था। भाग इसे, भाग, भाग। दूध चाहे। कैसन दूध? मालिक कहाँ है तोरे? कौन मालिक रे? हम ना जानी कौन मालिक को लिख के। अरे राम औजार। काहे के मालकिन दूधवा ले ले ओकरा देथिन। फिर दूध के नाम ले है। जहिया दूध के नाम ले बताई दाई लात खाबा हमरे हाथे, नहीं करे शीश चल जाई इज्जत पानी लेके। ई दूध, दूध का होत है? हमें दूध चाहे। तोरे समाज में मतलब ना आवत है। उन्हें कहा ना, ना, जाए घर मालकिन से ले ले ओकरा दूधवा। का होई? हाँ? कैसन दूध? हमार लड़के आइबे है, दूध चाहत होकर। पिए भी जा? हाँ। अरे नदी गाड़े तब इहे कान बतौते कब से? कब से भुकवाए है? तब बस कहत है कि तू दूध दे दे, दूध दे जा। ऐसे का चाहिए ना, हमार लड़का है, पिए भी दे दूध चाहिए। हाँ। हाँ तब? तो वही बात है ना। तो वही बात का करबा, कितना चाहिए? हमें 2 लीटर चाहे। 2 लीटर दूध चाहिए? हाँ। लेकिन हम तो केहू के देई थे दूधवा। उनका जिन दिहू, हमें देवे कर राजू से। कैसे लेबा? हाँ? हाँ। उनसे 5 रुपये बढ़ाए के ले। चल ठीक बा, तो 65 रुपया दे दिहा 1 लीटर के। ठीक बा। 60 रुपया लीटर और लेत हन। हाँ। ये पहले ना बताए पावत रहा है। हम का बस चलात है दूधवा, हम चाहे हमें दूधवा दे देवा करा। एकदम से बकचोदे है, एकदम से नदी गाड़ा। महा मूर्ख। एक एक से बकलोल आई जात है। नी नायक हमें दूध चाही, लड़कन के पिए बिदा। दुनिया में एक एक से पागल है, दूध मांगे के ना सहूर भय। कहत हैं, "दूधवा दे दा, दूधवा दे दा।" ई ना कह पावत हैं कि हाँ, हमार लड़िका दूध पीहे, ओके चाहत है, छोटवार हो, आए हो, "दूधवा दे दा, दूधवा दे दा।" मूर्ख का जानी कहाँ से, एकदम बकचोदे हो ना दिगाड़ा, ई पता न कहाँ से आई जात है। तक बात कटबो कर, जा सीधे से, बिहाने से लइ जाया।